बड़ा नीक है तरबुजा, बहुत मीठा है भाई। ए बनवारी के माई, हम का बताई तुमसे, केतना तहार तारीफ करी हम, जेतना तारीफ करी ओतना कम है बनवारी के माई। एतना नीक, एतना मीठ खरबुज्जा हम कहूँ आँखी ना देखे आज तक, इहे जान लियो, एतना नीक है तरबुजवा, ए खरबुजवा। बहिनी माए, बहुत नीक खरबुज्जा बा। एतना मीठ तरबुजवा नाय रहा, उ तो जैसे पानी रहा, मुला यहमा तो जैसे चीनी परी बा बनवारी के माई, एतना मीठा है खरबुजवा। ए चुंगलहा बहिनी, जनती नहीं है, समय का चीज या का कौनो दाल भात है कि खाए से का पेट भरे के बा? दाल भात ही ना है, ई तो समय का चीज या, सबका ना मिलता, सबके नसीब मा ना रहत कांकर खीरा तरबूज। बताओ, बुआ दे रहन चार छह पेड़ खरबूजा, अब उहे खेतवा मार ढखान है, फुलान है, अब फरत है, बतियान है, पाकत है। दुई खरबूजा आज बहिनी पाक रहा, तो एक ठी बनवारी के बाबू खाए लिहिन, वही खेतन मा दुई फज्जी बचा रहा, तो लइके चली आएन। और एक फज्जी तो या पाक के फूटत रहा, तो यहू को लइके चले। हम कहे, "चलता ही अब घरे, बला लिया अब चुंगला बहिनी, तो दो जनी खाब।" अब बहिनी तुहू आइ गयू, बलाएन रपट के, तोरे नसीब मा रहा तरबूज खरबूजवा, नहीं तो कहाँ पउतू? केहू घर आने खाते, घर के गेट के धारा खा लेते, लेकिन तू ना पउतू बहिनी। हमार आदत यह है बहिनी, चाहे कौनो ये चीज या थोड़ा रहे, तो बिना तुमका हम खवाए, हमार का जानी काहे बहिनी, मने नहीं कहत खाइन का। और तुमसे हम काव बताए दी, जानी चुंगलहा बहिनी, बिगर तोहरे मुँह में डारे हमरे चैन नाय पड़ता है, जान लियो। चाहे थोड़ा खाओ, खाए लियो, तो जान लियो कि हमार जीव नाय हुड़कत। नहीं तो कही थी, हम खात ही, हमार बहिनी चुंगलहा का जानी पावत ही है कि नाय, कहीं वो खाए पावत ही कि नाय कुछ, का जानी लाए लाए सब दिया थे कि नाय। अब यही सब मा रह जात के तो खेती बाड़ी उतना बहुत तू जो तो तू नाय बहिनी, तो यही से हम सोची थी बजरिया से तब आवे के बाद, बस तो केहू लाए के दे ना खेते बाड़ी से, केहू तूर लावे, केहू के फरा हुए, बाजार से आई तबे पउबू। बाजारो हाट का तो अब जाए नाय पाई, गोड़ हाथ पिरात है, दूर परत बजरियो भाई। ऐसे हम कहन लाओ बला दी, बेचारा बूढ़ पुरनिया मनई खवाए दी, जय दिन जीहें तय दिन आशीषबे करिहें, और का करिहें। हाँ, जवाने खवाए दिया भाई, निहा दिया, एक पतरी खाए, पतरी छेद कइ दिए, आ चार गारी अलग से दिए। सोच मनई के ना खवाए, पुण्य मिले के बा बहिनी, बूढ़ पुरनिया खवाए, पुण्य मिले के बा। अब तोरी सबकी तरह मनई का खवाए देत, हाँ, वो आशीष है, हाँ बहिनी, हमें खवाई ही, ये चीजिया उनके रहा है, खवाई ही। सही कहती है बनवारी के माई, बतिया तो तू एकदम सही कहती है बहिनी। तू ही जमन कुछ लाके दे दिया थू, उहे बहिनी खाए ली थी, और कहूँ पाई त ना आए अब हम। केहू ना आए ना कि केहू लाके दिए कुछ, लिया माई तुहू खाए लिया। बेटवा यहाँ तब वैसे, पतोह है यहाँ तब वैसे। वो सब ना सोचते, अपने पेट के आगे दूसरे के ना सोचते। और कुछ लाओ रही है तो सीधा वही कोठरी के लेके जाइए, नहीं बाहर धई दिए, बाहर तो बिल्कुल ना धरिए, सीधा वही कोठरी के लेके जाइए। बाहरवा धरिए बहिनी, तो ऐसा ना हुए हम जान जाई, ऐसे जवन कुछ लइहे वही घर ही में लई जाइए, नहीं तो कि माई ना जाने पावे कि का मेहरी खवाए दीन लाइके, नहीं तो जान जा तो वो ताई लड़ाई झगड़ा करके, हाँ मेहरी के लाइके ई चीज खवा दीन, हम तो पउबे नहीं भयन। या तो तू एकदम बहिनी ठीक है कहती है चुंगला बहिनी, एकदम सही कहती है। अब कई बेटा है ना लावत है तो वही घर ही में लई जाइए कोठरिन मा का, अब मेहररुआ का सनकार दइहे सनकार, हे चल तरी तरी चीजिया लावा ही, चुप्पे सनकार दइहे, और नाही तो फोनन में बताए दइहे, को दूर रहिए, बता दइहे कि चीजिया लावत है घरे के चला, नहीं तो बहिरे रहो, बहिरे ना रहो, घर ही में रहो, चलो वहीं घर ही में खाए लीन जाए, नहीं बहिरे के मनई जान जावन हो के दिए के पर हिस्सा बटावे के पड़ जाए। बहिनी यस तो आजकल के बेटा है ना यहाँ चोरी चोरी मेहररुआ के खवावत है, तो वैसे अपने सब ही करा जाए, ओमा का जैसे मन से दुए करिए। अपनी सबकी तरह बेटा भाई आपन आपन, वैसे अपने सबही करा जाए ना। अब हमरे सबही आँख मूंद लीन जाए, जवन कुछ पावा जाए, खाए पिए मस्त रहवा जा करे। का करे भाई, अपन जहाँ चाहे खा, चाहे भूखन मरे, हमसे का मतलब बा? तो बहिनी एक ता चुंगला, हम केहू का लखी ता ना है कि तू दिया बहिनी, तू दिया दादी, तू दिया, और कौनो चीज धरे रहबे तो केहू का आँखी बहिनी देखाई ता ना है। हम चुपाई मार के खा ली थी बस, एक्कौ जनी का ना देखे। अब बताओ का, अब दीत तो है तरबुजवा, पाक रहा खरबुजवा, एक आध फज्जी दे दीत, अखिया देखाउ दीत, चिखाउ दीत, लेकिन इनके सबके सहूरे से बहिनी ना देखाइन हम। हम कहन जाए, काला भूखी पियासी रही सब जनी, लेकिन हम कहन जाए, वैसे रहे तबे सही रही है। मेरे का सबका कुछ ना दियब, चाहे जैसे भूखी ना, चाहे जैसे पियासी ना, वैसे हमसे ना मतलब बा बहिनी। जानू, काल सप्तमी भूखी रही, सप्तमी, मटका और दखिनहा हरे सब जनी, सत्ती में भूखी रहे, देहेन ना केहू का, कलिया का पाकत खरबुजवा, लेकिन केहू का देहेन ना एक फज्जी हम। अरे काहे असी हो बनवारी के माई, दे देवतू पतोहियो का, अपन एक एक फज्जी खा लेती, भूखी पियासी रही, काहे का ना दिहो? तू तो का जानी काहे कैसे मनई हो, तुसे अकेले खाई जात है, पतोहियन का ना देतू, हमसे तो खाई ना जात बहिनी। या चुंगला हो बहिनी, तू न जानबू हमार पतोहिया केतने काट के बाटी, केतने अदहने में चुरत ही, थुअरे में ना चुरती, बहुत ढेरे अदहने में हमार पतोह चुरत ही। जानू, दुई सिकहुला आम अरुआ तू बताए हुक जा, तुराई के अचारा बनवा ले। बहिनी, ला के धरन दुई सिकहुला आम, बढ़िया बढ़िया पक्का, बड़ा बड़ा, बढ़िया एक एक, पूरा एक एक मूठा का आम रहा, बड़ा बड़ा। कि एक आम काटी तो चार कली निकसत नहीं, पाँच कली होइ जाते। छोटुआर खिंचा करी तो। और बड़ी बड़ी काटी तो बड़ी बड़ी कली रहते, चारे कली काटी तो। बहिनी, उ आम ऐसे धरा बाटे, सब झुरवा के धई दी, और धनिया भूज के, और जौन बाटी दखिना हो, हतार काटो, वही अपने नाना से अड़ुआ दी, अपने बेटा बिटिया से। ऐसे मारे लागा गुस्सा बहिनी, हम कहे ना इनका सबका कुछ न दियो। अब वो ऐसे रहे तबे सही रही, जौन घर में बाय उहे खाए, दाल भात चावल और कुछ ना, ना इनका सबका लाग दिए कुछ। ना बना का बनवारी के माई अचार तहार? धनिया तहार नाती आवे आज तो का बने हो? और दोबारा कह दे तू मंगा के भूज के कूट डरती, तो बना के सान के धर दे तू, आम खराब जाए 2 रोज के बाद। अब भाई तबो किंचा ठीक होए, बनवाए डारा। का बताई चुंगलहा बहिनी, तुसे कहे वाला ना है ना, जानियो कि हम कह दी। यही जान लिया कि 100 रुपया धरन गए, 1 किलो धनिया खरीद के लाई रहन। अब का हम कह लिया खूंद डारा, ए माई हरे हमार, ओका खूंद के वही रास्ता में धई दी। अब करेठऊ हैजा कटऊ आवत रहे, उनका चिताऊ ना परा बहिनी, वही में धई दीन लात, फूंक दीन बर के सारी धनिया अड़ाई दीन, सारी का सारी अड़ाई दीन। अब देखा, हम कहन के ओके लगे 100 रुपया हुआ तो मंगा लिया बहिनी, मंगा लिया धनिया, तो ही सब मंगा लिया, हमरे लगा ना है ना, क्यों के अब 100 रुपया ना है ना। अब बहिनी नैहरे जाए के हुए ना, सबके यहाँ से निकलिए कि निकसे कि नहीं, बहिनी औरे जाए के हुए, नैहरे जाए के हुए, ननियौरे जाए के हुए, फुफुऔरे जाए के हुए, नहीं कहूँ नेवता हकारी जाए के हुए, बहिनी सबके पैसा होइ जी, लेकिन अचार बनावे के नाय पैसा केहू के नाय, केहू के पैसा हुए, घर के कामे में पैसा केहू ना लागत। जानू, कहाँ ले बूढ़े बुढ़ऊ देखे सबका। वो आम ऐसे बहिनी काट छोल के नुअन लगा के फैला देहे बाटी। अब देखा जेकर मन कहे ओका बनाए तो बनाए। अब काल तो बहिनी भूखिन पियासी रही, अब आज देखा बनइहे तो बनौबे करिहे, नहीं तो जइहे अपन मुँह बनइहे, कहूँ बैठी हैं। धनिया में अड़ाई दिहिस बनवारी के माई तो का बनइहे, ये तहार नतियावा धनिया में अड़ाई दिहिस तो का बनइहे तहार पतोहिया अचरवा। आ 1 रुपया खर्चा कइके राजी नान पतोह है तोहार, कि 1 रुपया खर्चा कइ दिए, यही जान लिया, यस यहाँ तहार पतोह है। खा लियो बूढ़ा, खा लियो, चुप्पे चुप्पे चोरा चोरा खरबूजा खा लियो बूढ़ा। ए मनई के काल सारा दिन हमारे सबही मारे भूखन पियासन मरि गएन, आँखी ना देखाइस बुढ़िया टुढ़िया। आ देखा ता कैसे खाए लेती है सारा खरबूजा, अपना खाए के ताई तैयारी है। बोला यह मनई का ना है, आँखी देखाइस बुढ़िया टुढ़िया। गाँव देश का मंगाए के खवाए दे, लेकिन यह मनई का कुछ ना है, कबो न बलाए के खाओ, यह मनई का कुछ दे दिए। अब काल ओढ़ल हियल ही अचारे के बुढ़िया कि हम गएन 1 किलो धनिया लायन बहिनी, ओका खूंदन बूकन सान के अचार धरे के बाय बस। जानू, इतना इनके परपंच है बूढ़ा के, इतना परपंच कि हम का बताई, एकदम से अघुआ देती हैं। राम धे कहत है, बहुत उबी आयत है, बहुत जरि जात है इनके बोल से। हमार सबका जरि जात, रोजी ना होत खेते ले जाए का कि जाई देखे कुछ फरा बा कि नहीं खेते बारी में। आ ये बूढ़ा टूढ़ा, रोज भाई इनके तो पार्टी चला करत है, रोज डेली पार्टी चली, रोज डेली बलाए बलाए सबका खवाई है। जात ही बलाए के लाओ बड़की जिज्जी का, तब बात ही बनी, नहीं तो बात ही ना बनी। ये सब लुटा रहे हैं, सब फुका रहे हैं घर दुआर, सब जहन के हुए हुए खवाए खवाए। तो देखा चुंगला बहिनी, अड़वाए नहीं है, अब तो जस मन कहे बस करबे करिहे, बनइहे तो बनौबे करिहे, नहीं तो बहाइन दे काट छोल के जस फैलाए हैं, तनी महंग के बहिनी आम लाइन, अगर बहाए उठाए आम, राम धे कहत है, अगर बना ना, तो एक एक जनी के भद्दारा उतार लेब। अबहीं तो काल बस खाली बिगड़िन रहे ने, लेकिन आज भद्दारा उतार लेब एक एक जनी के, अगर अचार ना बनिगा, इहो बताइ दीत है हम इनका सब जनी के, हमार बहुत जीव बिया देती हैं। का बनवारी के माई बतिया सही न कहती है, जब तक डर दाब ना लगउबू, एकदम कुंजी किंचा टाइट ना करबू, तब तक तोहार पतोह है तोरे हाथे में नहीं है, उनके लगाम ढील होइ गए बा। और अब तोरे हाथे के चंगुल से बाहर निकसा चाहती हैं, जानियो बनवारी के माई, किंचा लगाम कस के रखो, तना ना ढील दे दिया, तना ना छूट दे दिया, अपने अपने मन के होए होए जाए सब जनी, जानियो बनवारी के माई। देखत यहाँ बड़की जिज्जी, देखत यहाँ बूढ़ा के सहूर, कैसे दसवन्ना बाँटती हैं तर खरबूजा लाए लाए। देखत यहाँ, यह मनई के आँखी कबो न देखई है बूढ़ा कि ले रे तहूँ खाए ले एक्कौ फज्जी, आन केहू का खवाए देई हैं। वही निहा दिया सर गुल जाए, गोत न खाए, गोतवा के खाए अकारथ जाए। तो इनका गोतवा न खाए, इनका बहरवा के मनई खाए लिए थे, घरा का ना खाते इनके। इनके बहिरे बहिरे में ज्यादा इनके लुटावा जात है, जानी बहिनी माया। ये तो भतार काटा देखत तो हइये ही, तो का हमरी पिठिया पे चढ़ के तो खड़ी है, तो दखिनाही, हैं? का ऊपरा चढ़ के खड़ी है, बगलिया में माई खड़ी हो तू, खोपड़िया पे हमरे खड़ी बाटू, पिराए लाग करी हाँ हो हमार। बड़की जिज्जी, यही जान लियो, बूढ़ा का सहूर देख के हमरे देहिया में आग ही लागती है, आग ही। यही जान लियो। और चुंगुलहाओ, इनका चुंगुलहा टुंगुलहा का, इनका घर छोड़ा दिया बस। ये जब से घरे आवे लागी अपने, घर में मारती हैं, फूटन करा देती हैं, भाकस होइगा, दुश्मनी हुए लाग, मजे मजे सबके अंदर उ होइगा। ये चुंगुलहा घर बिगाड़े आवती घर, ये सिखावे आवती बुढ़िया का। और इस बुढ़िया ये अबहीं तक का ऐसा नाय रही। अब बुढ़िया ताला कुंजी मारे लाग, ताला के अंदर सब चीज धरे लाग बुढ़िया टुढ़िया। इतनी कुकुर बुढ़िया बाय, मजाल नहीं ना अपने सबका। एकटी गई मिल गई हुए तो इस साल होइगा। मनसेधुओ को आर से दुख, सास ससुर के आर से दुख, सब केहू से दुख है, दुख है। यस, ई बुढ़िया बाय।